आपन ना खाना पीना टाइम से खावा करा, दवा पानी नीक के लेवा करा, हाँ, ज्यादा टेंशन लेवे जरूरत नाहीं बाटे, हाँ। काम वाम घर के ना करू, ठीक बाटे? खाना पीना खाए के, दवाई टाइम से खायू तू। हाँ, ठीक बाटे बनवारी जी, हम खाना खाइ लेबे, लेकिन काम कइके आराम करब, काहे कि बहुत काम बाटे अबहिन ना। अबहिन बर्तनो नाहीं माजा बाटे, कपड़ो नाहीं धोआ बाटे, बहारो नाहीं बाटे कौनो घर उर, पूरा बहारब माजब, कपड़ा धोब तबे तो आराम करब। लड़का होइ जाई 5 महीना बाद, अबहिन तू काम नाहीं कर सकती हो, हाँ? नाहीं तो तू काम करबू ना, तहार तबीयत खराब होइ सकत है। हाँ, ई नाते डॉक्टर मना करे हैं, साफे साफ बताइ दिए ना। खाना ना खाए के दवा खाइ लो, ठीक बाटे? हाँ, ज्यादा काम करे जरूरत नाहीं बाटे। ठीक बाटे। जाई तो हम कपड़वा तो धो लिया था, हाँ। नाही जी, नाही, रहे दे, आप ना जाओ, हमही धुल लियत हई। आदमी से आपन कपड़ा धुलाए का पाप हुआ था, हमें बहुत बड़ा पाप लागी। नाही जी, का हो, तू हमार कपड़ा धुलत है तो हमें पाप नाही लागत है, हाँ? अरे, तोहार तबीयत खराब बाटे तो हम धुल दे, पाप नाही लागी, ठीक है? जाई तो हम धुल ली था। राम जाने भगवान जाने, सही कहत ही बनवारी जी, इतना अच्छा है कि का बताई हम। अब बहुत किस्मत वालन के इतना अच्छा आदमी मिलत है, हाँ, नहीं तो नहीं मिलते बहुत लोगन के। और जे किस्मत वाला रहत है, वही मिलबे करत है। हम बहुत लकी है जे बनवारी जी के पाए गए अपने पति के रूप में। भगवान जाने, बहुत भाग्यशाली है हम। और कितना नीक है बनवारी जी, बहुत नीक है, बहुत अच्छा आदमी है वह। अरे मोरी मैया, ई का भैया? का भा रे, तोका का बा? अरे भैया, ई कुल का देखत ही? भौजी के सड़िया काहे धुलत है? दादा, तू भौजी के कपड़ा धुलत है? अब भौजी कहाँ गई? उ का है ना, तोरे भौजी के तबीयत बहुत खराब बाटे, ई नाते हमही धुल दिए थे कपड़वा, हाँ। अरे मोरी मैया, भौजी कैसन तबीयत खराब हो गया, जौन अपने आदमी से कपड़ा धुलवावत है दादा? इतना उनका शर्म लाज नाहीं रह गया बाटे कि अपने आदमी से कपड़ा लत्ता धुलाए के चाही। हले तहीं धुल दे, आपन तो धुल लिया, ओकर नाहीं धुल पाए, आपन तो धुल के किनारे होइ गया। उ का है ना भैया, गुलुआ बहुत रोआवत बाटे, जाते एका दूध देवे, हाँ, गरमाई के, नहीं तो हम धुल दिया थी ना। भागी दादा, नहीं तो भैया कौनो ना कौनो और काम पकड़ाई दिहे दादा, भागी जल्दी से यहाँ से हम। मने बताओ, मेहरारू हमार हो, कपड़ा हम धुलत हई, आ तकलीफ इनके लोग के होत बाटे, हाँ? अरे माई, तो यहाँ है? हाँ, तो कहाँ रहब? आइके घर दुआरिया दई के चली आओ घूम के कुल गाँव। अम्मा, यस काहे कहत है? अपने नानी घरे आए न हमार बाबू, एने पूरा गाँव घुमावत रहे न। अच्छा, अच्छा। अम्मा, ई जानते नाही, अब भौजी ना, अब भैया से कपड़ा धुलावत है आपन। सोच अम्मा, जौने बेटवा से एक ठो लत्ता नहीं धुलावत रहे, एक ठो गिलास नहीं उठावत रहे, आज उ अपने मेहरी के लत्ता धुलत बाटे। अम्मा, सोच। का कहत है? बनवरिया हमार अपने मेहरी के लत्ता धुलत बाटे? ए, झूठ बोलत है का रे, हाँ? अरे नाही अम्मा, बिल्कुल सही बोलत है, अपने दुनू अखिया देख के आवत है यहाँ, अपने बेटवा पियरी है गोदिया में। अब भैया ना अपने मेहरी के लत्ता धुलत है, लत्ता अम्मा। का नहीं, इनके मेहरी का तबीयत खराब हो गया, तब से वो इनका पीछे पीछे लगा है ना, ऑफिसिया नहीं गए, कमवा करे नहीं गए ना, आ छुट्टी मार ली ना। कहिया अपने माई के यक्को लत्ता नहीं धुलन, अपने बहिनिया के नहीं धुलिन, आज इनका अपने मेहरी खातिर ना का नहीं का हो गया ना भैया हमरे। अरे हमरे लोग के छोड़े दे, अपन खुद नहीं धुलत रही ना। का कहत है? जाई तो देखी त अपने बेटवा पतोहा के काव करत है ना। हाँ, हाँ, अम्मा चल जा, नहीं तो एकरे पहले देर हो जाई त फिर भौजी ना अपने भैया के ना उंगलिया पे नचाई, उंगलिया से, हाँ, तब कुछ नहीं कह सकते तू, अम्मा हो। अरे मोरी मैया हो, जाई दादा जाई। मम्मी, दूधवा दे दे, पी ली हम पुलवा में। चुप रह, दहिजरा पूत नहीं का, हाँ, हमेशा दूध, दूध पिया के मन कहते हैं ना, हाँ। अरे तोर पेट हो कि इंडिया गेट हरे, कितना आवत दूध, अपन 2 लीटर ले दूध पी धारे। चुप दहिजरा पूत नहीं का, हाँ? राम जाने भगवान जाने, लड़का हमें परेशान कर धारे बा। मने वो देखा था, नीक का तड़का लगा है दाली के, अम्मा, भौजी और भैया के बीच में। अब मिला देखा तो कैसे हमार पूरा पूर होई। अब देख हम जाई मजा ली हम, अब दहिजरा पूते हनका तो रोना घोना लाग रही है, नहीं का जात है हम। मर दहिजरा पूते तहीं। नरक करे बाटे ई लड़का, ई लड़का नाई, शैतान हो, शैतान, हाँ। नाई, नाई, अब हम नाई खाब, पेटवा भर गया हमार। ऐसे कैसे काम चली, हाँ? मने इतना हार्ड हार्ड दवा बाटे, जब खाबू पीबू नाई ढंग का, तो चक्कर नाई आई, हाँ? चला खाओ और खाओ, मुँह खोलो। हाँ, हाँ, दहिजरा पूता, माई के कब ऐसा नाई खियाए हो, जैसे मेहरी खियावत है अपने, हाँ? अम्मा, ओकर तबीयत खराब बाटे तो खियाई देत है, और तोहरो तबीयत खराब रहे तो तोहरो खियाई दियब, और का? अरे दहिजरा पूते, कपड़ा लत्ता कुल धुलत है, मेहरी के गुलाम बने हो, गुलाम और कुछ नहीं है। अम्मा, ओकर डॉक्टर मना करे है कुल काम करे से, हाँ, तो हम ही कह दिया था और का, कपड़ा लत्ता धुल दिया था ही। हाँ दहिजरा पूते, एक ठो नहीं माई बनत है और का बनबे नहीं करत है, हाँ? अरे तोहरे शरम नहीं लागत है, हाँ? तोहरे शरम नहीं लागत कि आदमी के हाथ से खाना खाई है? आदमी चाहे खाए चाहे ना खाए, तुम्हें पहले खियाया, तोहर कपड़ा लत्ता धुले, हाँ? अब पूरा घर कमवा परा बाटे, के करी? हम करब का? बूढ़ पुरनिया होई के? जाइत है अम्मा, कही देत है, जाइत है। का कहू, जाइत है? कहूँ नहीं जाए बा, चला रूम में चला, रूम में चला, आराम करा। नाही जी, जाइत है, हम आराम से धीरे धीरे कुल कमवा कई लीत है और फिर तब जाके आराम कई लेब ना। तू नहीं मनबू हमार बतिया, हम अम्मा के बात ना माना, ठीक बाटा? हमार बात माना, चला रूम में चला। सही में हमार बेटवा चोरू के गुलाम है गे दादा। अरे अम्मा, चोरू के गुलाम भैया के नहीं बनाए खो ना, तब पतोहिया से बहुत काम करवाओ, हाँ? लेकिन कैसे कहूँ बेटवा जान पाई ना तो घर छोड़ के चल जाई दादा। अरे अम्मा, टेंशन काहे लेते हैं, जब भैया जान पाई है तब ना। अब भौजी से कुल झाड़ू बर्तन पोछा वोछा कुल करवाए हैं, गेहूं निकलवाए ढेरी में से। हाँ हाँ, ठीक कहत है बिटिया, सही कहत है। कहो मलकिन, आज कौन सब्जी खाए के बा? कहाँ बेटवा, कहाँ जात हो? जात रहे अम्मा बाजारे, मलकिन खरती सब्जी लेवेन के फेर बेटा। अब भैया हम ही चली जाते हैं, आखिर हमरे रहे कौन फायदा बाटे? कौन सब्जी लाए को बताई दे, हम जाई ले आई हम। ठीक बाटे, जा ले आओ तारे सब। ए पतोहिया, और जो कुल कमवा कई लेता, बर्तन वर्तन पड़ा बाटे बाहर वाले तो जो। ठीक बाटे अम्मा, जाइत है। अरे मोरी मैया, आप करी है बहुत के दर्द, अरे गिरा गिरा, आ आ आ आ, गिरा गिरा। आज जल्दी छुट्टी होइ गया बाटे, आ मलकिन के बहुत मन कहत रहा चाट खाए खा, तो उहे लइके आए है। मलकिन, ये मलकिन, अरे मलकिन भुइयां काहे सोए हैं दादा? मलकिन, ये मलकिन, अरे ये तो बेहोश भए हैं दादा। हेलो, हाँ डॉक्टर साहब, जल्दी से हमरे घर आ जा तो, इमरजेंसी बाटे। का भी डॉक्टर, हमरे पत्नी को देखो। देखो बनवारी जी, इनका तबीयत बहुत सीरियस बाटे, इनके ख्याल नहीं रखा तो का बहुत कमजोरी होइ गया बाटे इनके अंदर। काम वाम करत ही का ये है बहुत। लागत है बनवारी जी के बताए के परी अम्मा, इनके जाए से बाद हमसे काव काव करवावत है ना। आखिर हमरे बच्चे के सवाल बाटे, हमरे बच्चे की जिंदगी के सवाल बाटे। कहूँ मटकी बताए ना दे हमें, एकरे सथवा काव करत रहे बनवरिया बेटवा के। तो ठीक, हम चली थे, दवा दे दिए है, टाइम से खिलाई दियो, ठीक है? हाँ ठीक है, ठीक है डॉक्टर साहब, चला जा। कैसे चक्कर आ गया रहा, काम वाम करत हो का? का है ना बनवारी जी, तोहरे जाए से बाद ना अम्मा और दीदी मिलके हमें बहुत काम करवावत है ना, ढेरी में से गेहूं निकलवा के धुआए थे ना। हाँ, माई ऐसा करत है? आज के बाद ई घर में रहे के नाई बाटे। जब हमरे मेहरारू के कदर नाई बाटे, वो हमार का होई? चला ही लग गई, ई घर छोड़ के चला हमरे साथ है। रुक जा बनवारी बेटा, हमसे बहुत भारी गलती होई गई। ना जा बनवारी बेटा, हमें छोड़ के। हमसे का होई गई, बहुत बड़ी गलती होई गई। कि हम का कह दीन अपने माई, अपने भाई होई के जिंदगी खराब कर दीन, फूंक दीन, आग लगा दीन घर में हम।